चला गएन, बिनबो ना करेन, इत्ते इत्ते छूटा बा। अरे। मुरई ले लो रे, मुरई वाले। का काका, खेतवा में पगलान हया? पगलान ना है, मुरई बेचत है। लेबा का? हम मुरई न लेबे। मुरई हमरे परा बाटे खेतवा में, तू जा। बस। दिन भर ई होइ गया, बीत गया ई खेते में। अरे बप्पा रे, ऐसन बरफ मारे से हमार कुल अलुइया जरी गया। अरे राम, राम, राम। का अब हम खाब? लेड़ी ऐसा परी होए। का भगवान मारे बरफ ऐसन कुल, ए, देखा रे बप्पा रे। तो सार सुधरबे न करी। का बता? मुरई ले ला, मुरई ले ला। अरे कक्का। हाँ बच्ची। कहाँ तू भौरियान है, खेतरिया में राजू, कैसे मुरई उरई लेहे बेचत है? खेतवा में से उखाड़े। हाँ। आजकल गाँव में ज्यादा मनई ना मिलते, आजकल सरसोईया में ज्यादा मनई मिलते। अच्छा, अच्छा, तो मुरई के ठंडिया में खाए राजू, बीमारी धराए, पागल भए है, जा राजू कक्का। मनई खाए वाले बहुत हैं, इतना कहा बच्ची। अच्छा, 1 किलो दे दे मैं। ले। पैसे लेकिन काल देब, काल। बक। अरे कक्का राजू, खाए रहा मुरैया, मरे जिए से बचा रहा, पैसवा ले लिहे ना राजू। नहीं, हम पैसे नगद लेब। जा राजू, तोहार मुरई हम खाबे न करब। एक दाईं ये खाए रहे ने, पंचायती में पादे रहे, पंचायत वाले भाग गए, जौन तौन मुखियो भाग गए। वहाँ बहिन तक सारा माछी और चिड़ई तक ना निकली। जा राजू, हटा। हाँ, हे बुढ़ाई बेर मुरई बेचे। हमरे गाँव न जाया। तोहरन गाँव में अब जा, अब देख लिहा। भाग, भाग, भाग। नसुढ़वा पहले मिल गया दतहवा सार, हमार आज एक्को मुरई ना बिक्या। हमार आज कौनो लेइहे कि ना? ले ले रे मुरई, ले ले। बड़ा बरफ परत बा हो अपने हियाँ। परत बा, ला मोबाइल के फोन मिलाई भगवान के लगा। कौन भगवान लगा हो? अरे बहुत भगवान है, दूसर भगवान, हम तो भगवाने है। अच्छा, तो ले आ, तो मिलावा, देखा का कहत हैं भगवान। अलुइया हमरे पाला मार दे बा राजू, एकदम झुराई गई। फिर कहू बताओ। जैसे मटरिया खान परी बस है, ये खान सरवा। देखा भगवान का कहत हैं। हेलो, हाँ भगवान, राजू बर्फो उर्फो बंद करवइबे, देखत है आलू वालू झुराई गे कुल। अब नींद नींद आलू परी बे, कैसे खाब हमें सुमन? का करे भेजे है धरती पे? आलू छीले ताइन? भगवान मारब ना सारे चारों गोड़ो तार टूट गया है, बता देत हई। तो राजू फोन में रख देना तुरंत। डेराई गए। फिर से मिला। मुरई लैला, मुरई लैला। का कक्का? हाँ, ठीक बा। कहाँ जाता रहा हो? मुरई बेचतानी हो। मुरई बेचता रहा? हाँ। का रुपया किलो हो? 10 रुपया किलो हो। 10 रुपया किलो? हाँ। कितने लेबो? जल्दी बताओ। अरे तनी धीरे धीरे बोला था। जल्दी बताओ ना। राजू, कै किलो लेबे? रखा, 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 रखा। कै किलो लेबे? कुल खड़ा खड़े बा हो। हाँ। और कक्का? हमारे ज्यादा खड़ी रहत है। हाँ, एकदम सीधे बा। अरे मुरैया खड़ी रहत है। हाँ, उहे कहत है एकदम सीधे बा। हाँ। अच्छा, ई बतावा बहुत कक्का। बढ़िया जात है तारा ले। कक्का, ई बतावा तू। कक्का? हाँ। एका बतावा। हाँ। तू यही राजू खेतवे में से लेके आवता है का? हाँ, खेतवे में से लावत तनी। खेतवे में के लेके आवता है? काहे बढ़ावत रहा हो? कितने लेबे? जल्दी बतावा। अरे धीरे धीरे बोला हो। दे तनी तो 2 किलो। रुका राजू। का मणिचंद भैया, का कहा तारा? ये का थी कक्का के मुरई तोर से खरीद थे? जा, हाँ? सार नजरा हो, फिनू आई, जा सार। ए कक्का, उल्टा सीधा नहीं बोला। रुक बे यार। जा इनके यार। मुरई न खरीदा। काहे हो? अरे यार, एक बरिया ना, इनके मुरई एक बरिया हम खरीद खाए रहे ने, हाँ। और पंचायती में कर रहे, ऐसन बम में छोड़े ने, हाँ। मुखिया उखिया पता ही चला उड़ गए यार। का कहा तारा हो? हाँ, वो है बहिन तक ना 10 साल हो गए बहिन तक वो चिरई तक ना जाती। वैसे पन्ने ऐसे परा वैसे धुरिया नहीं सौंसे जमीन। अच्छा? हाँ, जा राजू कक्का मुरई न ले जा। जा। जा, जा, तब यार। लेब ना कक्का। ठंडी में आया मुरई बेचे। यह सार नजर आवो कहानी कहाँ से टपक पड़ा है ए सार। कक्का। का है राजू? ये इज्जत करत है, हिसाब से बोला, चला जा। अरे जा। कक्का, जा तू बताई। जा, ठंडी में लड़के मरबे, तोहार मुरई के, काहे के खाए चली आज? घोड़िया में देखे कौनो मिल जाई है, जा सारे नजर हाथ तहिन मिले। ऐसन बम के छोड़े? ए मणिचंद भैया, हाँ? भले बता दिहिला तू। अरे राजू, तू परेशान रहते इतना, का बताई, इतना बम छोड़ते ना। हाँ। राजू, तोहार घर दुआर उड़ गया, तो केवाड़ी बगल आवत ना। भले बच गए। चला राजू, भाग। बहुत बढ़िया बता देला। चला तो, भागी तो घरे। हाँ।